कहाँ हमार फोनवा चला गए बहिनी? लियाउ तू रच के तोहरे मौसी से बतलाए लेई। कहाँ फोनवा बा? हमार लड़कन इतना हमार रगड़ करत हैं, इतना रगड़ची होइ गए हैं कि हमार फोन चोराए दिहे हैं। हाँ? जहिया हम अपने बहिनी से न बतलाए पाई। कहत हन दिन भर मौसी से बतलात हू तो तोहरे सारा दिन बतलात हू, टेंशन लेत हू, धरे के नाव ना लेत हू। बतावा, इनका सबे का मौसिन से जरन होइगे। का बताई, फोनवा चोराए देहन, बतलाए, बहिनी असरच के बतलाए लेत, हाल समाचार मिल जात है नैहरे के, ससुरे के, रान के, पड़ोसी के, लेकिन इन्हन फोनवा चोराए देहन। अब का करबै करी? जीव नाई लागत, रच के दुई गाल बतलाए लेत है तो मना शांत होइ जात है। कहत हन कि मौसी से फोन पे बतलाए बतलाए तो पापा से झगड़ा करत हू। मौसी कही हमें हे लियान, हमें हो लियान, तो आए के तू पापा से झगड़ा करत हू कि हमहू के तो तू ना कुछ लिया के दिहे, हमार बहनिया हो लिहस, हमार बहनिया हो लिहस, हमार बहनिया हो लिहस, ऐसे कह के तू झगड़ा करत हू। एक मारे इन्हन हमार मोबाइलो चुरा देन, दिन भर से मोबाइलो ना पावत है, का करी, का करी?